सही यार, पंखो हेमू करा थोड़े यार, हवा ना लागे बढ़िया से। हाँ भाई, सुकून मिला है। ये तो यार एकदम नजारे बदल गए। बताओ, बगिया पहिले कैसे रहत रहा, एकदम साफ रहत रहा है, ये एकदम जंगल होइ गया। का भा बारूदी भाई, का भा? अरे यार छुरछुरिया भाई। का भा बे? पहिले यार चियार तो ठीक रहा, अब ज्यादा बतावत है ये। भाई, मारा सारा सही भैया, तो का दुनिया का एक बकैती करता है। का बा हियाँ बरबरात रहा है? यार, ये बगिया देखत ही, बताओ, हमरे गाँव के जितना पहिले गदेला रहेन यहाँ के यार, गुल्ली खेले, हॉकी खेले यार, कौड़ी खेलत रही लड़की। हाँ। अब बताओ, ये एकदम जंगल होइ गया यार, बदल गया। हाँ यार, पहिले के बातें कुछ और रहा है, लेकिन अब का करबे। अब गाँव के जौन भौजी रहती यहाँ के यार, भौंकी बनावत रही हैं। हाँ। दोपहरिया में। अरे, पहिले के जमाने कुछ रहा है कि सब जहाँ बैठे हुए एक साथ बैठत रहे हैं। हाँ। अब जैसे न इंसान के मन में मतलब एक चाइना वायरस भर गया है, वैसे जान ला हर दुनिया में मतलब वो होइ गया एक प्रकार का। हाँ, उहे देखत ही एकदम जंगल का होइ गए ही है। का तही? हाँ। पता लाग फ्रिज उरिज लिहा तू। फ्रिज कहाँ यार, कूलर ली। हाँ, कूलर ना। हाँ। ओ यार, वही गत्तवा काम रहा तनी की। अरे यार, गत्तो पता ना है कि ना यार। का भा? अरे यार, हमरे अम्मी नोन ना लइले होए। ते यार, इहे तो हमका अच्छा ना, कुछ तोरे घरे में हो तो सब पहले नोने लेत हैं। चला देखा कि जान होबे करेगा, ना ले होई हमरे अम्मी तो। यार, वही के काम रहा है। का? गत्तवा जैसे ले है कूलरवा, हाँ। वैसे लेके फिर चला गाँव में घूमा जाए, सबको दिखावा जाए। दिखावा जाए? हाँ, सबके खलबली हलबली मचे, मतलब वैसने, समझे? अच्छा यार, हम लइके आवत रहे, गौना वाले सब देखत तो रहे ने। चला फिर ऐसे कीन जाए, लौंडन से मजा लीन जाए खूब। चला। चला जाए? चलते ना। चला फिर। पता ना का करता है, आवत नहीं यार। भाई यार, क्यों मारे ओरे लगे तो हो गया। हमें ला यार, गत्तो मिल गया है। मिल गया? हाँ। चले के ले गाँव गाँव तारा। और तू ही यार जैसे मार के बैठा हुआ हुआ। का करी, कहाँ जाई, बता, बता। हाँ। आओ चला। एका लाई ले, एका उठाए लेके गाँव में बकायदे दिखावा। गाँव में दिखावा, कतो लौंडे खड़े होइए ना, मजा ले बकायदे तू अपन। चला ठीक है, चला। ऊपर करा एका यार, तू पहले खोखा दिखावा था। जाना कूलर ले आवा। है ना? बस। चला, चला। चला, चली। हाय, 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 मजबूरी। कबे? का बा? वह दू जने खड़ा तो वहाँ। हाँ यार, खड़ा तो वहाँ। चलन के दू जने में झगड़ा लगाई अब। कैसे? वही गत्ता से हमका ढाँक दे है। हाँ। एक दाँव उनका मारे, एक दाँव उनका, दोनों जने लड़ाई लगी हैं। और तू वही गत्ता से हमका जब ढाँके है ना, तो इहे कहि दे कि हमारा गत्ता देखे रहे बस। हाँ, हाँ, सही कहता है यार। हाँ। चला, चलिए आवा। चला। हाँ ना, ले गत्ता पकड़ा। अब तोका जैसे समझाई एकदम वैसन कर्या। ठीक है, बोला जिन ज्यादा। महेश भाई, तनी यार हॉटस्पॉट ऑन करा तो। तोका सूरज एमन कीपैडो में देब हॉटस्पॉट, तोका भाई हम बतावत हा। आ तो यार, एक ही फोन नहीं ले सकत हा। ये पैसवा कहाँ बा, फोन ले ली, बतावत हा। ए भैया, तनी आइए, माँ गत्तो देखे रहा भैया यार, जाए हमें खांजा यार, ले जाए का भेजे क्या, ठीक है? चला ठीक है, जा। हम आवत है, तुरंत आवत है। ठीक है, तुरंत है, कहीं नमक जाए क्या है कतौ। हाँ, आइए। ठीक है। और? और सब ठीक है। काहे मारा था? हम कहाँ मारे यार? अब की मरबे तो देबो खराब ही, बता देती ही। का देबे? हाँ, मारे इतना जोर से। कबे बदला लेता है का ते? हम केथक बदला ले रही? मार के और केथक है? अब मरबे ना जानता है, मारे ना एको फेर हमका ना कहबे। उ तो भाई पता लागे। काहे मारता है बार बार हमका तू? अरे यार, हम फोन चलावत ही, हम कहाँ मारत ही? या नहीं मरबो करब भाई, तोका भाई, मार मूड ना खराब करे। का मूड खराब करबे? ज्यादा बोलबे त मार भाई, बेड़ होइ जाबे। तो भाई, तोहू हम बेड़ कइ देबे, एक फेर, दुई फेर मार के बतावत है, कानी नीचे हमरे। चला, हियाँ से का पड़ा रहा था सारे, जे आए अपन लई जाए। लई जाए सारे। इन्हने यार चला कर लखवाए रहे सामान हम अपन, हमारा पिस्टल के छह गोली छाती पे रे। निकल पहले बाहर। का बा? देखबो करत है कि बस तू मराइन उतावला होइ जात है एकदम यार। उन्हन चला गइन का यार? और नहीं का? हम कहे उन्हने खड़ा है। उन्हने खड़ा है, बतावा ता। का आओ, जल्दी आ गए, देखा का। ई एक दोनों के देखे झगड़ा लगाए दिन दोनों जने। अरे कुछ दिन करा मारे सारे सब भाग गए की। चला। चला जाए? ऐसे पहिर लेना, चला भाई, ऐसे धोती साया ऐसे पहिर कर। धोती साया ऐसे नहीं यार, चला। चला। यार, पीछे हो, पहले पीछे हो। यार, उन्हन दोनों फिर खड़ा हैं। हाँ यार, खड़ा तो वहाँ का करी? अरे यार, एकदम वैसन करा, चला गत्ता धई दे, हमका ढाँक दे, फिर मारब उन्हन का। एक बार बताई, हम मूरे में पैदा बा है का, तू ऐसे बतावत है? काहे, का भा? हमरे दिमाग तो है ना। अब की एक बार बताई, अब की तू गत्ता लइया हुआँ तू रख्या है, और हम जब अपने दुआरे से होई के तब उनका मारब अब की हम। चला ठीक है, जाया तुहिन। हैं? हाँ। तू ठीक है, तू जा निकला, गत्ता लेके रखा जा। सूरज यार, सेल्फी खींचते हैं यार, परदेस से आए हैं यार। हाँ यार, बिल्कुल अच्छी पोज दे, हाँ। हाँ, हाँ, बताया। का यार, कैसे मुँह बनावत है? का था? जैसे लपसी आवत है। बताया। हाँ, हाँ, बात सही है। सही बात है। कहो ए। हाँ भैया। तनी यार, हमार गत्तो यार, लखे रहे, हमार बियाह के लड्डू पैक होए। चला ठीक है यार, लेकिन यार, सब केहू यार आज गत्ता ही ढोवता है यार, तब हनो गिने और मिला रहन। हाँ, तो गत्ता हेरते ही आज हम सबे। चला ठीक है, जा। अबहीं आवत ही हम। ठीक है। आए है, सही है। का यार, दिमाग खराब करे यार। का भा? काहे के मारता है? हम यार ना मारते यार भाई यार। यार, फोटुए खींचता ही तू यार, मार देता है यार। नहीं। सूरज यार, काहे मारत है यार बार बार तू? हम कहाँ मारे यार, हमार दोनों हाथ यार मोबाइल बा यार। अरे यार, मारे दो फिर कहत है इसने वो। तो आज दिखावा फोटुइया। तो आज दिमाग नहीं काम करता है। काहे कितना मारता है बार बार, हैं? मारत ना, नहीं, कानी नीचे देब सन्न होइ जाबे, हमका मारत ना जोर जोर। काने के नीचे देब वहीं। इतना जोर मारे में लाग कि ना, बतावत है। लाग नहीं सब। अब दई देब ही कि फन्ना देखी। अरे यार, ये तो यार ऐसे प्यार करत रहे यार। अच्छा, प्यार करते रहे हैं। बतावत है। हाँ यार, फोटुइया बहुत तो मस्त आया है यार। काहे मारता है यार? यार, तू हमका मारत है यार। हम ना मारे यार। तो के मारत है यार? हटा यार, हमका जाए दे बे। लाई जा भाई। इहे या मारत रहन। छोड़ दे रे। इहे। है यार। अरे यार, हम ना रहे। भौजी, ए भौजी। का बाटे? महुआ पीटत के ठोकवा बरिया बने का? हाँ, हमके पीट के रख दे, अबे सीजन ही है, तनिक बाद में ठोकवा ओकवा खाई के। कबो आवत ना रहा, कैसे तू चला आया? एक ही हम कूलर लीन ना, तो गौनम कुल दिखाई दीन। हाँ। तोरे घर बाकी रहे, हम कहीं उठाए दिखाई दी। भले करा लैला, हम अपने एक जने कहत हई, कब से कहत हई, लेकिन वो कूलर ना लेत हाँ। अच्छा। गर्मी में तनी गति होई जात है। आय, आराम हो। का भा तोहका? अरे कबड्डी खेलत है, सरवे पटक देन, हमका उठाए के सब फाड़ फूट देन। कबड्डी ना भौजी, हमका लागत केहू घरे में कूदा रहे ने। तो कबड्डी खेले में तो कपड़ो पड़ो कैसे फाट गयो भाई? अरे पटक दे रहे हैं ना, तू ज्यादा जिन बोला ना, ऐसे एक लात मार दे, गले में फाट परबे तू। हाँ। ओ। हाँ, यहाँ भाई कहीं हू हू करे। का करे, कबड्डिया खेले जात है फिर? अरे कहे लौंडो चला खेल ले, खेले लागे है। देख ले, कूलर ले ले, तोहका कब से कूलर ले कहत ही, समझ में ना आता, खरीद ना सकता है कि कूलर तू। तो है कूलर ऐसे मुँह ना है ना, कूलर खावा लेबू। चली यह बतावा, कूलर इतना तगड़े चला, दीवाल तोड़ चली जाबू 2 किलोमीटर दूरी। तभे तू नाचत है, ऐसन बोलत है तभे। तो एक बहुत गरमात है, तनी पंखवा चलवावा। जा भैया, तनी को पंखा चलाइ दे। तोरे कूलर से निक हमार ये पंखवा, यहाँ देखा कैसे डिजाइन में है। वो तो देखत है, बिना जाली के पंखा जौन है। कहो, ये अटता है पंखवा? का भा है? हम जानते का मूड़ी ऊपर मुका देते, उड़ गई। उड़ना तो है, मुँह जे एक जाए चालू करा यार, बहुत गर्मी लगा थी, तो बाद में मिले बताऊ हम। तई यार पंखवा हेमू करा थोड़े यार, हवा ना लागे बढ़िया से। हाँ, भाई सुकून मिला है। अरे सरऊ, मारा नाश कर डाला जवन रहा हुआ। जवन रही कुल्हरी में धार, उहो लइ गए सुक्खू लोहार, उहे निहा दिया। कूलर त खरीदे ना होत रहन, पंखा रहन, उहो मारे नाश कर गए। आय, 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 आय। कहो, ये अटत है पंखा यार, इधर कंगी होई आय, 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 ये का करे रे? आय। तुहन कहे तनी हेमू कइ दे। अरे सारे, त हमार पंखवा ले दैले है का त एकदम। चल, अब गर्मी के मजा ले और का। गर्मी ना आई है, हम रात की पंखा चलावत रहे है। हाय, सारे मारे निपोर देहा, तू जहाँ रहा था हमका मरवावा तो वहाँ, ओकरे बाद हे गे। ये अच्छा भैया, तोड़िए नहीं, रात की तोहरे से लाग जात का हो। पहले निकल, घर जा यहाँ से, भाग यहाँ से। जाली एक ही नहीं लगवा सकते हैं। भाग यहाँ से। हाय, काम आई नहीं कि पंखा नाश होइ गया अब। लेहू हवा अब कस के। मच्छर अब मारे तोहका रात के घस घस देखू अब। आइयो।